रोको, रोको भैया, रोको, रोको, आइ गेन, आइ गेन, आइ गेन। तुम्हार यार कई रुपया बने हैं? 20 रुपया भैया। 20 रुपया खाली बैंक से ने हियाँ तक आए हैं, 20 रुपया। ई 2 रुपया पकड़ाओ, निकल लो हियाँ से ने चुप्पे। भैया, 20 रुपया किरावा परत है। 20 रुपया ना हुआ परत है, ई 2 रुपया पकड़ाओ और जाओ भैया, चुप्पे निकल लो हियाँ से ने। हेलो, तैयार हो जाओ, मोटी पार्टी आ रही है। बताओ, चारों तरफ लूट परी है, लूट। बताओ, बैंक से ने हियाँ तक आए, बताओ, तो 20 रुपया देउ। हमरे अस कंजूस आदमी इनका 20 रुपया दी, 20 रुपया में तो चार समोसा खइबे तो हमार पेट भर जाई। 2 रुपया पकड़ा देहन इनका और निकल ले चुप्पे। अब हमहू चले घरई। बैंक से ने 70,000 रुपया निकार तो लायन कॉलोनी के पहिल किस्त। लौंडे से कहित रहन, "चलो हमरे साथे पैसा निकराए लाओ, अकेले हन," लेकिन उका साले के मैच ख्याले के देर होत रहा है, उ मैच ख्याले गा है। अब गाँव तक हम चुप्पे अकेले न जेबे, कोई से बुआलब नहीं रस्ते में। चारों तरफ तो चोर और ठग और डकैत घूमत हैं, लेकिन हमका का करे, हमरे दिमाग में यहाँ इतनी खुराफात चलत है, चोरन डकैतन का रस्ता बता देब, उ जिंदगी में वापस ही नहीं आए पइहैं। प्रधनवा के जब 50 गारी देहे हन, तब जाके हमार कॉलोनी चढ़ाइत रहा है, अब हमार कॉलोनी आई है। पैसा निकरा ला हन, जाके यहाँ जो है लगा लगवा देब, चार कमरा इकट्ठे जब बनवा के तैयार करब तो पट्टीदार हमार जलिकै राख होइ जइहें राख। कहिहें मुतनवा पास इतना रुपया कहाँ से आइ गवा है। अब जल्दी जल्दी घर पर जाए और तुरंते भट्ठा प जाए के यहाँ ईंटा दुई ट्राली गिरवाए ले, तबहे तो घर बनी। ती चले घर का, मेहरुआ हमार इंतजार कर रही होई। चच्चा हो। ए, भैया, को आओ तुम यार? लो, हमका नहीं पहचानत? तुमका हम भैया नहीं पहचान पाए न, का नाम है तुम्हारा? हाँ, हमारा नाम है हगदू। हगदू? उ जो पुरवा पे यहाँ वो होटल वाले हैं, जौन चौराहे पे होटल है। मोड़ पास? हाँ। हाँ, हाँ। उनके न तो लड़िकान। हाय भैया, तुमका हम कबहू नहीं देखेन, कहाँ रहा हो? हम हुआँ चच्चा विदेश में रहन। विदेश में? हाँ, अब वापस लौटे हन, तो हम तुमका देखेन जा रहे हो, तो हम कहे चच्चा से हाल चाल पूछ ली। तुम हमका जानत हो पहले से? और का? अच्छा, अच्छा, अच्छा। तो भैया, हाल चाल हमारे सब बढ़िया है। तुम इधर कहाँ जा रहे हो, हमरे गाँव तरफ? बस इधर है, हमरे खेतवा आगे हैं। हाँ। उधर है, हम जा रहे हैं, देखे तो हम तुमका देखे ना, हम कहें चच्चा से हाल चाल पूछ ली। अच्छा, अच्छा, अच्छा। नहीं, बढ़िया करे हो। चलो भैया, फिर हम चले, तुम आओ खेतवा देख लो। चच्चा, कहाँ गए रहा हो? हम? हाँ। हाँ, हमरे बहनोई के भैया बहुत तबीयत खराब हुई, हुआँ गए रहन अस्पताल हम देखे। अस्पताल देखे गए? हाँ, हाँ। वो का होई गवा बहनोई का? अरे, उनके बुखार आए गवा रहा है बहुत तेजन। हाँ, बुखार तो बहुत चल रहा है आजकल। हाँ, सही कहे हो चच्चा। ई झोलम का है चच्चा? अरे, अरे, ये यार, यह कौन तुम्हारा बदतमीजी है? हम चच्चा पूछन कि झोलम यहाँ दवा ववा हुई है? अरे, सब इमा दवा, कागज पत्र और आधार वाधार जांच वांच इमा धरी है। तुम इतने साल विदेश में रुके हो, तुमका तमीजे नहीं है, कोई क्या सामान नहीं छुई जाते बिना इजाजत। हम चच्चा तुमरे भले के लिए छुए नहीं का। भला? हमारी मा का भला हुई? सुनो चच्चा। का? देखो, तुम हो भोले भाले पुरनिया आदमी। हाँ, हाँ। आजकल बताइत है, चारी उल्लंग साला 420 ठग, मक्कार, चोर, डकैत टहलत ही हैं। यह बात भैया तुम बिल्कुल सही कहो, चौगिर्दा ये सब मक्कार आदमी टहला करत हैं, को कत्ती मिले लूट ले। हे मारे तो हम तुमसे कहन चच्चा कि इमा झोलम का, देखो, हमरी बात का बुरा ना मानेउ। तुम्हरे बात के भैया हम बुरा काहे मानब, तुम जो है हमरे जान पहचान के अरब समझवाओ। इमा देखो, मान चलो जैसे अबहन पैसा लेहे होइतु, हाँ। इमा रखे होइतु, अकेली रोड अब जाए रहे हो, और कोई लइके भागे अरे झोला, भागी जाए लइके झोला, पैसा लइके, तो का करी हो बताओ? तुम नइथुआ आदमी विदेश में रुकत हो तो तुम तो कोई पैसा पर्स में रखत हो और जेबन में रखत हो। हम पुरनिया आदमी, हम सारा जितना पैसा लेते हैं ना, सारा हियाँ नारम बांधी देन, कचोई ली देन हियाँ पे, यहाँ फेटा में यहाँ। कोई एक रुपया हमरे ते जान नहीं पाई, चाहे भल से निकल जाए, चाहे पूरी तलाशी ले ले। हाउ चच्चा, बहुत जुगाड़ी। हाँ, ये पुरान दिमाग हुआ है भैया। वहे हम कही कि चच्चा पुरनिया आदमी बहुत दिमागी हो रहा है, उनसे लूटना इतना आसान नहीं हुई। हम का कहन बता दी हमारे कि चौकन्ना रहो, समझो चच्चा? यू आदमी हमका ठीक नहीं लागत है, का पूछना चाहत है, बेर बेर कहत है पैसा पैसा, लेकिन का यू जान पहचान के राय जा रहा है, खेत देखे दुइ जने होबे तो कोनो 420 आदमी मिली नहीं। चलो भैया फिर चलो, आओ जल्दी जल्दी चलो यार, हमका देर होइ रही है। हाँ, वो है, हम कहे चचा चलो साथ में, देखो एक से भले दुई। हाँ, हाँ, सही कहो भैया। और का बहन कोई आ जाए तो कम से कम हम चिल्लाए देहो तो हम साथ हम हन, कम से कम आदमी के हिम्मत ना पड़ी। सही कहो भैया। के चचा? हाँ। यू रुपया इतना कहाँ से लेहे आए रहे हो? कतना रुपया? अरे मतलब जौन फेंटम बांधे हो, यू कतना रुपया होई? फेंटा में है यार, तुमका अब हम साँच बता दे, तुम आओ अब हमार जान पहचान के यार। हाँ, हाँ। हम जौने होटल बैठी थे, चाय पी थे ना, हाँ। तुम उनके लौंडे आओ तो तुमसे कोई डर नहीं है। प्रधनवा दिहे से हमका कॉलोनी आक। जा बात। पहिल किस्त आई है 70,000 रुपये के। 70,000? हाँ, तो बैंक गे रहन, हुआं से पैसा निकाल के लाए हैं। ईमा हमार पासबुक रखी है, चेक, पैसा सारा फेंटम बांधा है। तो लड़िका से कहे रहन अपने, चलो निकराए लाओ, लेकिन वो साला मैच खेले गा है। तो अब कॉलोनी आए है, जाके बनवाए तो पट्टीदार जल जइहैं, जल। या चचा, बिल्कुल सही बात कहो, जलावक है पट्टीदारन के यहाँ। चलो फिर जल्दी जल्दी चलो यार, हमका घरे जाके है। हाँ, हाँ। यार मौसम खराब है, जल्दी जल्दी चलो। बारात जा रही है, दुल्हनिया साथ में है। बारात जा रही है, दुल्हनिया भैया साथ में है। अरे भैया, यू का गाए रहे हो, चिल्लाए रहे हो? यू एक गाना है, नवा नवा आवा है, वह गाए रहे हैं। गाना कौने पिक्चर के यार? अरे वो नई पिक्चर एक आई है, हम तुमको भगा ले जाएंगे। अरे मैं का जाने, हमरे जमाने में पिक्चर है उती रहा, उनके गाना सब हमका याद है। पहिले हीरो हीरो होत रहा। चलो अच्छा भैया, तुम गाना ना गाओ चिल्लाए चिल्लाए, ना कोनो सुनत होई, आइ जाई झम्म सने। हाँ, चला, चला भैया, आ जाओ हो। लागत है पार्टी आ गई है भैया। चलो चचा, का बताई, हम कहन तुम्हरे साथे साथ चले रही हमहूँ। हाँ, हाँ, सही कह रहे हो भैया। अरे बड़कन्ने, कहाँ जा रहे हो? अरे भैया, यो को आए? अरे, ये हमरे साथी आए। तुम इधर का कर रहे हो? अरे, हम खेतवा देखे आए रहन। अच्छा, अच्छा, ये खेतवा देखे आ रहे हैं। ये खेतवा देखे, हम के हियाँ का कैसे निकल आए चुप्पे से ने? ई को है चचा? अरे चचा, ये अकेले जा रहे रहे, हम कहेन रास्ता इतना खराब होए, जमाना उससे ज्यादा खराब। सही बात। तो हम कहेन चचा सने एक से भले दुई। और दुई से भले तीन। जा बात भैया। तीन तिगाड़ा, काम बिगाड़ा। अरे ऐसी बात नहीं है चचा। भैया, ई को है, इनका हम जान नहीं पाए। ई हमरे साथी आए। साथी हैं तुम्हारे? हाँ, ठीक है। वो तुम टेंशन न ले चचा, साथ में है, तुमका सुरक्षित पहुँचा के अइबे घर, गाँव तक। अरे तुमसे बोले ना, को खाए खातिर ले लाओ। यार, हमरे पास कहाँ रुपया जो हम खाए के ले हो? अरे यार, हम बता रहे हैं लेके आओ, चलो हम लेके आए हैं। का लाए हो? अरे बिस्कुट लाए हैं। आओ चचा, फिर बैठे खाए। चलो खा लिया जाए। खाई हो? हाँ। चलो बैठो, तनिक सहिताए लेव और का, अरे खाए पी लेव। अरे भैया बैठा रहो ना, देर होइ रही यार, घर मा सब रस्ता द्या कर। ले, चचा को देवे बिस्कुट? हम यार बिस्कुट उस्कुट नहीं के, तुम तो कोई खाओ। अरे ले। चचा कुछ खाए पी लो, देही में यहाँ लाग जाए हुआ। लाओ यार, ये सब तो खाए रहे हैं, लाओ चुप्पे से हमहू खाए ले, पन्नी के अंदर का ये सब मिले हुई हैं, ये सब खाए रहे तो हमहू खाए ले। तो भैया खाए फिर। हाँ, हाँ, खाए लेव, खाए लेव। खा लेव चचा, हैं? फिर चला जाए, तनिक देही में जान आवे, पैदर कहाँ कहाँ तक चली हो कुछ। सही कहो भतीजे, बहुत दूर से पैदर आ रहे हैं, थकियो गए रहन। बिस्कुट यार बड़ा मस्त है, कै रुपया वाला है? यू 5 रुपया वाला है। बस 5 रुपया का एक पैकेट। अच्छा। पता न साले बिस्कुट कहाँ से लइन ना, इतना बढ़िया बिस्कुट कहाँ मिलत है, हम नहीं जानत हन। फ्री के माल हम कबहू छोड़तो नहीं हन, हमका बहुत अच्छा लाग रहा है। अरे दादा, ये सब लौंडे कहाँ चले गए? इतनी देर से चच्चा चच्चा करत रहा है। अरे बिस्कुटो भी हमार नहीं खतम भे, ये सब कहाँ चले गए हैं? बस। अरे दादा, सारा रुपया हमार जो है, ई साले लौंडे लूट ले गए। लागत ये ठग रहा है, एको रुपया नहीं राखी ने। हाँ दादा, अब तो हम लुट गए न, बर्बाद होइ गए न। सारा हमरे किस्त क्या रुपया रहा, कॉलोनी क्या रे। अगर पहिल किस्त अब ना बनवा के दिखाए पाए तो अगलो पैसा नहीं आई। हम तो लुट गए न, बर्बाद होइ गए न। हाय दादा, हाय भैया, अगर ई 5 रुपये के पार्ले हम ना खरीदी तो भले हमारी पैसा बच जाती। बताओ, कंजूसी करेन और सारा पैसा हमार लूट ले गए। उ रिक्शा वाले के हाय लाग गए है। उ साला कहत रहा 20 रुपया देउ, उका 2 रुपया दे के कंजूसी कइ गेन और 75,000 रुपया हमार चले गए। हाय दादा, लुट गए न, बर्बाद होइ गए न। तो बिस्कुट खाए के मजा आएगा बा? बहुत बढ़िया बिस्कुट रहा, लेकिन यूं नहीं पता रहा कि इतनी मक्कारी कइ जे हो, सारा पैसा लूट ले हो। लालच बहुत बुरी बला है भैया। अब वीडियो बढ़िया लागे तो शेयर कर दिया करो अपने दोस्तन अगर मजा आवा होए कसम से तो वीडियो का बहन लाइक करो, वीडियो पूरी देखा करो यार, कम से कम मेहनत तो हमरी वसूल होइ जाए। एक कमेंट करो तो तुम्हारा कमेंट पढ़ दिया जाए, अगले वीडियो में जौन कमेंट आ रहा है पढ़ दो। सबसे पहला कमेंट आवा है राधे श्याम भैया, लिखते हैं, "अजीत भाई आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, मैं लखनऊ से देख रहा हूँ, मेरा नाम राधे श्याम सिंह है।" राधे श्याम सिंह, बहुत बढ़िया भैया कमेंट है। ठीक है, तो अगला कमेंट एक और आवा बहुत प्यारा, ये लिखते हैं, "राम राम भैया, बहुत बढ़िया वीडियो बनाते हैं आपने। 420 दोस्त, ऐसे दोस्तों से सावधान रहें, यूपी इटावा।" जो 420 दोस्त वाली वीडियो रहा, ऊपर कमेंट करिन है। तो आपका बहुत बहुत शुक्रिया you comment करे के लिए, और वीडियो के यहाँ इतना लाइक करो और दोस्तन के साथ शेयर कर दो वीडियो के यहाँ, यह तन के जौन 420 तुम्हरे दोस्त हों, ठीक हो। यूट्यूब चैनल पर हमरा चैनल जरूर सब्सक्राइब कर लो। एक और कमेंट आवा है, इनका नाम है नीलम गुप्ता, लिखते हैं, "लखीमपुर खीरी से बोल रहे हैं, आपके वीडियो तो बहुत अच्छे लगते हैं, यूं ही बनाते रहो।" बहुत बहुत अच्छा कमेंट है भैया। तो हम लोग यह तना वीडियो बनावत रहबे अच्छे अच्छे, आप लोग वीडियो पे यहाँ कमेंट करत रहो, कमेंट करना ना बंद करो, और वीडियो के यहाँ लाइक शेयर करो अपने दोस्तन के साथ, और हमरे यूट्यूब चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो, जो कि फेसबुक पेज फॉलो नहीं किया यार, फॉलो कर लो। खूब फॉलो करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, इतना कह के जाओ।